हाँ। माई पेला, माई कनवा में तोरे। चल भाई। का पेलबे? कोई ना है, कहा थे चला जल्दी। अच्छा, चला, चला। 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 खनवा बने पेलबे ना? हाँ, के के पेले का है? खनवा बने पेलबे ना कहते ही। हाँ, हाँ। चला, चल। अरे घोचुआ, अरे। आवत है बाबू। अरे ससुर कहाँ बाट्या? ये बाटिया। कहाँ रहा? वहीं बैठा रहे। ससुर खेत बारी नहीं देखे, लहसुन सारे पूरा उखाड़ लइ जाता। लइ जाते ना। भाई देव ना निपुर गया, का पेलबू? लइ जाबे तो। हाँ, लइ गई है चापा सारी। खेत तो देखे रहा। ठीक है बाबू। यहाँ सारे पूरा हमार धनिया, लहसुन सारे उखाड़ लइ जाता। अम्मा ना भेज आवता है। अरे ससुर जाना था, अम्मा गुस्साई चली गए हैं, उतनी नहीं का करी? हाँ। बताओ वो का चली गए हैं, हमें हम लखी। लखबे ने? जौन हुआ के का नाम है, राम पेलुआ रे, हाँ। आवा देनी में। का करे? नोचे और का करेंगे? तो ससुर इतना दिन हो गया बताए तो नहीं। महाराज जी बता देते हैं। आज बतावत है। हाँ। पूरा आधा उखाड़ लइहन तब बतावत जाएंगे। लइ जाते नहीं। मारा तो निपुर गया बा कि तो खेत ओत लखे रहा। ठीक है बाबू, ठीक है, जाते लखे ना। हाँ जा, अगर केहू उचारत मिल गए। बाबू, हाँ। ओनावर ई टाइम हो गया है आवे खातिर उनका सबका। उचारत केहू मिल जाए, हैं? हाँ। तो बताया हमका। ठीक है बाबू, ई उनका रहा। ससुर के हम मार गणिये फाड़ दिए। ठीक है बाबू, जाते हैं। जा। जाते हैं बाबू। जा बे। भाई भैया। का कहा यार? कहा तही? हाँ। अरे यार, चलबे कहूँ हाथ हुन मारे। केका मारे का है यार? केका मारे के है? हाँ। हाथ मारे चलबे का तई। कहाँ पे? जानता पैसा वैसा है ना मन लगे। हाँ। तो चला क्या जौन गजोधा ना है? हाँ। सुने ही उनके खेतों में लहसुन वहसुन बोआ है। हाँ। तो चली वही उचार उचार लाई यार। उनका कैसे उचारब यार? उनका ना है। फिर? अरे यार, उनके खेतों में जौन लहसुन वहसुन हुआ है। उनके बरवा बड़ा बड़ा है, उनका कैसे उचारब यार, उनके मुड़वा के बरवा? हाँ, तो उनका पूरा उचार ला, दाढ़ी उढ़ी सब उचार ला। ना उचार पउबा यार। उचार लेवा की? नहीं यार। का कहा तई के सारे पागल आ, अपने हमको पागल कर देबा। कहा तही? हाँ। चला उनके यार, गजोधर जौना काका। हाँ, हाँ, काका के होगा? हाँ, काका खेतवा में। हाँ। लहसुन वहसुन बोए हैं। हाँ, बोए तो हैं। मूरी बोए हैं। हाँ। चल के ओका फिर उचार लाई। चला। जानता पैसा वैसा है ना हमारे लगे, हाथ गोड़ लपंग है हमारे, हाँ जानते यार, हैं? हाँ। चला ओका उचार उचार लाई, और घरे खाना होने बने, मेहररुआ खुश, हमहू खुश, हाँ। और तू खुश। हाँ। ठीक? हाँ। ए, लुटिया हमका दे दे यार। हाँ, एक पट्टा पिलाना है और पिलाए। लावा हमका दे। अरे हमका दे यार। हम लगाओ के। जा सारे, जब एक एक पर्दा फाटे तोरे कनवा ना, तो कहबे, और ना सुनाता है। जौन कि तेसे बोलते ही ना, हाँ। माइक पेला, माइक कनवा में तोरे। चल भाई, जा। कहाँ पेलबे? कोई ना है, कहा थे चला जल्दी। अच्छा, चल। चला। चला। खनवा बने पेलबे ना? हाँ, के के पेले का है? खनवा बने पेलबे ना? हाँ, जल्दी, जल्दी भाई जी। हाँ। गरिया नहीं मारबे, एक बार कहाँ टूट जाई। का गरियावत, कहा थे चला जल्दी उचारे हो का? नहीं भाई, आज ही का करे? चला। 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 देखा था काका खेत ही है यहाँ। हाँ। आ, चल के तू उचारा। हाँ। अबे हम जब तो कचर जाए। हाँ। हाँ? हाँ। चलते हैं हम यहीं बैठे। अगर काका रे नहीं है ना, हाँ। तो हम तुका आवाज देब। ठीक है। चला। हाँ? ठीक है। सुना का कहे? हाँ, का कहे? का कहा? पूरा गाँव आग लग गए का भाई, पता चलता। हाँ? हाँ, तो ई खेतवा ये है काका के। हाँ। आ, चल के तू उचारा, अबे हम जब कचर जाए। हाँ। आ, काका रे नहीं है। हाँ। फिर तुका हम तेज से आवाज चला। ठीक है। बुलाऊ मैं? ठीक। सुन जाया, यहीं बैठा ही। ठीक है। जाओ हुए अटे, हाँ? हाँ। काका खूब बड़ा बड़ा है, खाए में खूब स्वाद है। का बड़ा बड़ा बे? गोभिया, गोभिया, गोभिया। अच्छा, हम तो डेरा गिरन का, का बड़ा बड़ा है? नहीं, गोभी, गोभी। चला ठीक है, जा, हम ही बैठा है, हाँ? ठीक है, ठीक है। लेडिया लगा ले। ना जा, आराम से अपन लगा के सुना, जानता है? ठीक। अब जब बुलाओ, सुन ले, हाँ? ठीक है। ठीक, आई बैठा ही। के आवे तो बताया फिर। आए यार, तार साथी यही। हाँ, ठीक। जा। भौजी तोहर बहिन लपकौआ, भौजी तोहर बहिन, भौजी तोहर बहिन। बहिनी देखा, बाबू जल्दी बताओ, जल्दी देखे। गवा बहिरा सार उचारे, चलते आराम से बैठब हम। आ जब आवे लगी है ना गजोधर चाचा, तो ओकर सारे चिल्ला देब, वो समझ जाए हमार बात। कौने का उचारी यार? असरे में बीतल परब, आईनी न घरे, सेज के लड़ाई लड़े। ए, छिनारी को चर्चा में चलिए और आगे देखें। लहसुन आटा, यही का उचार ली। चल, आई होएगा। अब आगे देखी का। ये देखा सर भैया का। लगते रहे कि सर पेल दे हमार पूरा। जाई बाबू को बुलाई नहीं तो हमार पूरा खेतवा सर पेल दे जाई। का बताई भैया रे, जब से माँ बूढ़ा चली गई ना नैहरे, तब से अउबे ना भइन, हमार जिंदगी झंड होई के बतावा। तब से हम अकेले घर में इतना परेशान है ना। लहसुन मरचा बोए यही, लेकिन सारे कहाँ कौनो चाल आई था, पता ही नहीं चलता है। जौन की इतना रखावत रही, इतना परेशानी आई गया हमारे ऊपर, पूछा जी। चली देखी, लहसुन वहसुन देख ली। चली देखी, चलाए दी पियरवा, नहीं तो पियरवा भाई झुराबो न करे। अरे बाबू। का रे? बाबू। हाँ। बहिरा। का बा बहिरा? अपने जौन खेतवा में बोए है ना, चारा था सब। का रे? जौन बोए इतना बड़ा के गोल गोल। का बोई ससुर, ओकर नमो लेबे कि गोल गोल का? लंबा किया है। फूल तरह से अब। तो ऐसे ससुर कहा कि फूल गोभी बोए है। चल, चल, आज देखी बाबू, बताई। बहुत मारा उनको, बहुत मारा। हाँ, चल सारे, चल। ओकर बाबू, सारी जाई ले। ये तो लंगड़ी बैठा है। हाँ? लंगड़ी। अरे सारे, देखा, दोनों आए हैं। पकड़, पकड़ सारे। बहुत देर लगावा था, कान क्या करता, उचारे कि ना उचारे। अरे वाह, तो आ गए जोधा चाचा। बहिरी, ए बहिरी, इस बलाउत सुनबे ना करे, चलते कह रहे, एक चिल्ला दे, जान सुन ले। कहाँ गाना बाजत है यार? उचारे, चला होई के लड़का का भाग होई। बाबू। का भाभी? ये देख सारे। अरे सारे, ए बहिरी, ए बहिरी सारे, ससुर पूरा चाट हुआ का? ए, ए भाई। अरे लंगड़ी ने गिरे तो हर एक गोड़वा और टूट जाई। चल बाहर भाई। अरे लंगड़ी ना हो, पहले मुआ। अरे सारे जल्दी बना। का, का? ए घचुआ। हाँ बाबू। अरे ससुर लिया है, वाले साथ पूरे उचार ले। हाँ। बाबू बुलाता है। के बुलावत है? बाबू बुलावत है। अच्छा, अच्छा, चला, चला, चला। ए बहिरी। हाँ। अरे ससुर पूरा उचार लेता हमारू। अरे काका, तोहार खेतवा निरावत रहे हैं। हाँ सारे, पूरा लहसुन मा खतम होगी, धनिया खतम होगी, तू निरावे बैठा है। ये देख ले, निरावत रहे। बाबू। इतना देखा, कितना निकला है, मैं कूड़ा देखा, या निकला। कहा था, कहा था, जितना ही सब बचा है, सब जौन लंगड़ी हट गई, तो जौन गोड़ा बचा, वो टूट गया, ये सब कहा था, निराय ले तुरंत है। निराय ले के उचारे कहा था? हुआ, हुआ, उचार ले। निरावत रहे काका, देखा ना यार। ये देखा था, सारे पूरा मोरी सोरी उचार लेता है। ए बाबू। हाँ। देखा, ये चाय पत्ती उचार ले बा। चाय पत्ती सारे उचार ले। अब अहिरी सारे, पूरा ससुर चाय पत्ती हम उचार लेता है। अरे यार काका, गरियावत ना बाटे तो कहाँ। ई बतावा, तू ससुर पूरा उचार डावता हमारे मोरी सोरी और लहसुन धनिया। गरियावत ना है काका, तो का यार गरियावत, एक निरावत रहे तोहरे खेतवा में। अरे सारे बहिरी, गरियाव ना कहा तो उचारे कहा तही। निरावत रहे काका, निरावत रहे। अरे मार निपुर गया बा ससुर। ए बाबू, वो लंगड़ी बैठे बा। कहाँ? वाह, वाह, वाह। रुका भाई, चलते हैं ना, बताई दे। भाग सारे, भाग जल्दी। भाग, भाग, भाग। बताओ तो। ए, पहले मुर्गी। ससुर बहिरी, हियाँ आए हैं, उचारत हैं, बताओ, चुरा चुरा सारे उचारत हैं। ए बाबू, पहले लंगड़ी चल मारी। ए सारे, अरे मारब ना, करे धोती खोलत है। क्या करी? ससुर, भाई खुल जात का होए, बेइज्जती ना होए। खुल जात, खुल जात। चल सारे पकड़, चल। ससुर खोल डाल पूरा।